तो जाई भैया मुर्गवा ले आए ना, बन के बा, तैयार हो गया बा, और खा लो। जा बाबू, नहाते परेशान हो। हाँ। का करे मुर्गी मुर्गा बनावे? हाँ। साग बनाई दिए होते हो, हाँ। भात बनाई दिए होते हो, हाँ। वह तरकारी बन गए होते, तो हम खाली नहाते पैसा फेंक लो। बस, 10-12 ठो रहे ना, हाँ। तो तू काट डाला, तो आसमान डाला, तो कुकुर खाई। ए भाई, घरा ही है तो हुए, घरा ही है हुए लागत। हाँ, इहे घरा हुए, 6 साल पे आए बाटी, बियाहो में खाली आए रहन हम। हाँ? केउ देखात नहीं बा, अच्छा घर में देखी पल्लवा खुला बा, केउ तो हुआ बैठे। हाँ, जाई भेटाई भाई। बाबू नमस्ते। नमस्ते, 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 नमस्ते। बैठो, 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 बैठो। अबहिने चला आवत हो? हाँ, अबहिने आवत है, हम अच्छा, तो बैठो, हम पानी ले आई। हाल चाल कुछ ले आई। अच्छा, अच्छा। हाँ। तुम बैठो, बैठो, हम पानी वानी ले आई। लेके आओ। ठंडा हो, रुको, बैठो। हाँ, लो भैया, लो। लो पानी पियो, आनंद से। हाँ, तब बताइए, हाल चाल तब हुआ। खा लो, खा लो, पानी पी लो, पानी पी लो। गिलसवा ले लो ना, वैसे पीबो। लोटवा से बहुत बात। अच्छा, ठीक। हाँ। और कहो? और तो बढ़िया है। अम्मा नहीं देखाती है। केउ घर ही नहीं है भैया। हाँ। सब न्योता करे झांक के चले, हम अम्मा अकेले छोड़ गई। तो भैया से देखा क्यों? अपना अकेला है? अकेला है घर। हम ये कहीं जाई हाल चाल ले बहुत बढ़िया किया, बहुत बढ़िया। हाँ, काहे से कि 6 साल हो ही गए रहा। हाँ, वो तो। वो बियाह में आए रहे। वाह, दुनिया का देखा करता रहा ना। हाँ, वो तो पकड़ नहीं आवत रहा। और खेती बाड़ी? कुल बढ़िया है, कुल बढ़िया है, एकदम फिट। तो हमरे हुआ सब चकाचक है। चकाचक है? हाँ। दादा अम्मा हाल चाल ठीक है? सब मौज में है। अच्छा, सब ठीक है, ठीक है, बहुत। अच्छा बाबू, अब चली हाल चाल होई। हाँ भाई, मुर्गा उर्गा बनाए के खाए लो तब जाओ। हम मुर्गा बनाई। भाई, एकदम बनाए है का तो हम फिर दोबारा बनाएंगे। अच्छा, अच्छा, राखे हो? हाँ, राखे हैं, हमारे को ले आए, चलिए बना के खाइयो तो जाओ। हम तो कारण गाँव चले थे। हट! ऐसे 6 साल पे आए हो, का करे जाबो? हम ही तो ही है, चलिए बनाए तो खावा जाए, तब जाओ भी नहीं। ठीक बा भाई। ठीक है? हाँ। हाँ, चलो खेत देखे। चलो। चलो, चलो घूम के आए। तो जाई भैया मुर्गवा ले आए ना, बन के बा, तैयार हो गया बा, और खाइयो। जा बाबू, नहके परेशान भयो। हाँ। का करे मुर्गी मुर्गा बनावे? हाँ। साग बनाई दिए होते हो, हाँ। भात बनाई दिए होते हो, हाँ। वह तरकारी बन गए होते, तो हम खाली नहके पैसा फेंक्यो। बस, 10-12 ठो रहे ना, हाँ। तो तू काट डाला। हाँ। तो आसमान जाना क्यों, तू कुकुर खाई। कुकुर खाई ले। हाँ। अच्छा ले आओ बाबू, जा ले। ठीक है? जा। हाँ। अरे भैया, खा लो, मुर्गा नीक लाग। अरे मुर्गा बड़ा बढ़िया, तू आदमी खाना बड़ा बढ़िया बनायो बाबू। हाँ। हम अम्मा से बढ़िया खबुआ बनाओ। और एक नंबर के बनाए हैं। हाँ, नाई, बहुत बढ़िया। अरे जे दुई मनई खाना नहीं खात है बाबू, बस जान लो कि अरे हम जान लो मोके चला आया है। हाँ, तो बहुत हाँ। गच गए। अरे दोनों जने, अरे नहीं गच मच के बनाए। हाँ, गच गए। तो ऐसे नहीं भाई, हाँ। ये बात तुमसे आओ काहे चाहे? कहो बाबू, का कहे चाहे? ऐसा है हाँ। कि 6 साल हो गए, और 6 साल में भैया छह लड़के पैदा कियो, मने और खेती बाड़ी नहीं बाटे, और ये काम करत हो। जानियो नाई बाबू। हाँ। अरे 6 साल बियाहवा किहे भाई। हाँ। तो 6 साल में छह लड़के होई गए, कौन बेजाय? ये भी करत हो खाली। ऐसा खेती बाड़ी नहीं भाई। खेती बाड़ी बाय बाबू। हाँ। लेकिन जब का बोलते तू ही कह के पठे रहे हो हाँ। कि पहुना हो लेके जात बाटे बिटिया, खाली पेट ना सोवे। हाँ, तब? तब नहीं खाली पेट सोवे। तो हम जाई बाबू। हाँ। जब नाई कमाए खवाए पाए, हाँ। तो हम खाली पेट सोहू नाई दी। उहे तोहार बचनिया हम निबाहे रहे थे कि बाबू कहे रहे कि का बोलते खाली पेट लड़को सोवे ना दियो कब। भैया, हाँ। अरे बड़ा निमन दामाद मिलो। हाँ। हाँ, और क्या? हाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कौनो गुण बाय नाई बाबू। जवन बनावत हमार थे एकदम सत्यानाश कइ दिया। हाँ। अरे रोज कही लाओ सोहिना बनाए जाए। बहुत। वो भजलिया पनिया लाए थे बाबू ना, बस भड़कार लगा दी, बचुलवा गल के चूल्हा में चला गया। भैया। हाँ बाबू। जब तार ये कमानी बा, हाँ, हाँ। तो लड़का बच्चा मेहरारू सही अपना लड़का कटोरा रोडे बैठ जाबो। ये कमानी है तोहार। और कोनो कमानी है नहीं। अच्छा बाबू, जौन कहो तौन ठीक कहो। हाँ। लेकिन एक बात है, का? कौनो गुड़ नाई है बिटिया। 5 किलो दिहे तो ना गुड़। 5 किलो? हाँ। वो गुड़ नाई। हाँ। कौनो सहूर नाई है। अच्छा, सहूर? हाँ। न गोबर पाथ पावे, हाँ। न चले सहूर पावे, हाँ। न केहू बात करे सहूर पावे। हाँ। रोटिया बेलत है बाबू ना, तिरछा होइ जात है जैसे टेम्पू। हाँ। टेम्पू? हाँ। भतवा बनावत मर गिल्ला रह जा। कुछ तो हुए नहीं। कुछ नहीं। ये तो कुछ हुए रहा। नाहीं बाबू, कौनो गुण नाहीं है। हाँ। हाँ। तो भैया, तो तू ही संभालो। रोटिया उठाए देखो बाबू ना, तो ओका उठाए जैसे ताको जान पड़ी, जैसे गड़िया घट्ठा लागत। अरे भैया, हो, बात बताई। हाँ। नीके होती, तो तू हमार मिला होतो। और नीक ना है रे। ये बाबू, तो तू जानत रहो भैया। कब? और कब? जा, जा, वो मेरा मुँह क्या, क्या बनाओ? तब और का? ए बाबू, हमें तो फंसाए दियो। हम का फंसाए दियो? अब हम जाते ही घरे। हाँ। हाँ। मतलब जाओ भैया, का करी? अब हाली चाली का आए रहे हैं। हाँ, तो बढ़िया अब है, हम जाओ। जाते ही, हम रुकम ना आई। जाओ, जाओ, हाँ। जाओ भैया। नहा के चला आए। हाँ, हम जात ही घरे। अब हम कब ससुराल ना आए। बोलिए भैया, का बताई? ये भैया, तू के हो? ए भैया, हम नहीं चिन्हते हो तू? ना, हम ना चिन्हते, पगड़ी उगड़ी लगा हो, का बात? अरे भैया, हमें नहीं रिश्तेदार हो, ससुराल ही आए रहे हैं। अरे, तो इनके दुआरी पे कुकुर बिलार ना हो, तो तू का कर चला? कहीं भैया मुर्गा उर्गा बनाई दे, खाई लिहो तब जायो। हाँ, तब? अब भैया मुर्गवा तो बनाइन खवाइन। और ओकरे बदे हम कहा थे, वो हमें कौन पता रहा वो जी आए हैं। हाँ, जी आए तो हैं। जी आए हैं मुर्गा भैया। हाँ, हाँ। तो वही में से एक ठो काट डारिन। और खवाओ बदिया कहा था कि एक ठो यस मन जाने कुकुर खाए ली। यानी तो कुकुर बनाए। कुकुरो बनाए दिन भैया। कैसे रिश्तेदार? हाँ, और बिटिया कौनो गुण नाई बा। हम कहें कि तोहरे बिटिया कौनो गुण नाई बा, कहा था 5 किलो भेली दिए रहे। वजन दिया दे रहे हो, गिनावत है। वह गिनावत है। अरे भैया, पैसा बुद्धि नाई हो करे। हाँ। हाँ, हम एकदम दुखी होइ गए। सही? हाँ भैया, हम जात ही, हम जिंदगी में ससुरारी नाई आई। तो का करे, एगो मर्दे हैं जो कोई इज्जत नहीं है। कौनो इज्जत नाई है भैया। रोटिया बनावत है भैया, जस गाड़ी घट्ठा लागत। सही? हाँ, उठाए अरे दिया। मर्दे, तो यहाँ कौन लोग खाए हो बोलते हैं? अरे भैया, यह नाई हुए जो लड़कियाँ पटाया है, रोटिया लाई बा भैया। हाँ। अरे वो चुप्पे चुप्पे सुरती खात है भैया। हाँ। अरे वो चूल्हा करिया रिया छुट दिया था। किस किस से मारा था? हाँ, मारी किस से मारी खाई ले। हाँ, हो। ओकरे बाद में भैया, अब काव बताई, एक बजिया ऐसे कस के मुकदमा छिड़क दी। हाँ। और छिड़के के बाद हथवा धोइबो नाई की, फिर चटैया करेला। ओ, देसी हाँ। घी लगा के। अरे भैया, काव बताई, हम सोचे रहन कि जा बरहन भी अब समझदार होइहैं, इहे समझइहैं, तो वो नहु वही मियल बाई। अब हम भैया आए नाई सकित कब्बो। मने और कोनो गुण जान पाए उतना दिन में? का और अब गुण है भैया, कुल तो वही गुण है बा। बहुत कुल गुण है। बापन ये विपत जान लियो कि ठेल के हम दे दिए, हम झेलिए पहले मुड़े बांध दिए। बांध दिन भैया, हम जान तो बियाह ना किए। हाँ। अरे तो जान तो कहाँ रहो, अब जानबो ना। अब जानन भैया, देखन तो ठीक ठाक बा, हाँ। लेकिन अब कवन पता रहा, कवन कचरियत न करे, बुद्धि नहीं है। अब भले कहा तो हाँ, घर हूँ है मेर बनावत रहे। अब तो बताइबे ही करी। अब बताइए, अब बधाई गया, हाँ। गटैया काट लिहिन बाऊ ना, गटैया ऐसे काट लिहिन हमार, तब बताइए यार। ठीक। अच्छा, भले रहो भैया, बताए दो, यही तोहार घर आबा ना भैया। अरे, पड़ोसी। अच्छा भैया, तब जान तो कुकुर बिलार इनके दुआरे में ना आए। हाँ। तब आप कैसे चला है? अरे, हम देखे न कहीं कि नया आदमी आई गया। अच्छा, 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 भेटाए ना। हाँ। हाँ, ठीक बा भैया, अब ना आई। ठीक। जा। जाओ, अच्छा, जाओ। अरे बाप रे दादा, मसाला काटे पहले रहा, इतना ये कैसे छते गर्मी मारा, हालत खराब बा। चलते ही छत पे सूतब आराम से, बयान लागे तनिका। दादा, हम यही भुइयां सोइब, यही तख्ता बिछाई लेब, यही सूतब। नहीं हम जाई छत पे सोई तो मेहरुआ हमरे निचवा बाटे, केहू यार दोस्त के बुलाए ले, आपन मस्त रहे।